बहिनी, थक गई रही। थक गइलो, का कर तू चैला चीरत रहलू है कि झाड़ू पोछा कैलू, का कैलू है? का कैलू बताऊ तू का नहीं? अरे बहिनी, तू सभी दू दू जनी बाटू, हम झाड़ू पोछा हम करी? तो का भल दू जने, देखल का इतनी अबे हट्ठा कट्ठा जवान हऊ, तू काम न करबू? अबे हमने से लवंडी तू खुद बनत बाऊ। चाहे कुछ भी होए, हम काम ना करब। काहे काम ना करबू? ऐसा के ना करब। तोहू ना करबू, एक साड़ी रख ले, उहो ना करी। का हमने दुनो मिला नौकरानी अइला? हऊ जब भैंस हके तब कान न लिया। जा ओके साफ सुफ करा, झाड़ू मारा, और नहीं तो मालूम है, एक छटाक के दूध बिना तरसा दे। इतना सोच ले। हम ना जाबई। ना ये सभी दू दू जनी बाटिन, हम चली करी। इतना जबान मत चलावा, जितना कहती उतना करा, नहीं तो हर दाना पानी कुल बंद कर दे। इतना सोच ले, एक एक रोटी बिना तरसा दे, एक रोटी बिना मोहताज हो जइबू। आय मेरी माई ने उठा, उठाने लतवा से मार ढेंगला जइबू। चला बहिनी, जात ही। नहीं, मत जा, अब हमारे कपड़ा बैठ जा। अरे जात ही, चिल्ला जिन। जल्दी से बटोर दे, एकदम चिक्कन, इतना चिक्कन से बटोरा ना कि जैसे जना एकदम दुआर ना हो, जना रसोइया का घर हुए। खाए बदे ना उनके चाहिए एक कटोरी, बड़का कटोरी से दूध। का हो? तोय सबके सानी पानी करत करत ना हमार जीव भी आया। अरे का बताई यार, एकदम दिमाग खराब है। ये बुढ़िया। देर लवंडी फेले रानी मोरी। अरे बहिनी, बहुत बेइज्जती होला हमरे नैहर सैहर जानी बहिनी, हम उनके साथे जाबे ना करब, मतलब, अरे देखिया। नैहरे के बतिया छोड़ रहा, ये ऐसन साड़ी पहिरले बा, जैसे जना तो गौने उतरल, ये देखलू कि नहीं? राजस्थानी इतना बड़ा के नथुनी पहिरले बा। ये देखा, ये 200 के साड़ी है, पेंट पोतल ये लिया के लाज शरम तो लगत ही ना, बुढ़ौती में अपने लवंडिया बनल है। ई मनावा तो हम 200 को दे देले, हम 100 रुपया का देले सी तो हमरे नैहरे का, हमरे एक शादी बनल पियरी हो हमार। अच्छा। तब का रखले रहली, हम कली पहिर नहीं। गई बुढ़िया काम करे? भेजले ही झाड़ू मारे के, जो छुटकी के देख लेते ही अच्छा से मार दे, ना मार दे, मार दे ना, ढेंगरा जा। चलो ठीक तो से कायदे से रही। हम जाती। जो, जो, उनकर वाट लगाए, अब उनके समझ में आई। करा बुढ़ भगवानो। गंदा कचरा कहीं ना आए हैं इन्हें। इतना हम बटोरी, इतना साफ करी, लेकिन रचिया नगद नाई रही जाती। जान लो ना, तोहई सभी चक्कर में हम बहुत परेशान हो जाइत है। दू दू जनी हैं, खाए खाए भैंस सस मोटानी हैं नहीं है। हम तोहई कितना करी बतावा, खाए पिए में तो सब खड़ा रहे। हमार तो मन चलत ना, हम तोहई बेच देई, तोरे पर लिए हम कितना परेशान होते हैं। झाड़ू लेके बैठी है? का करी बिटिया, देखा तो दू दू जनी बाटिन हाथिया सस, कौनो काम की रियक ना है। हमें कहा था जा रहे भैंसी के सानी पानी के। शर्म ना आस, तोर गोड़ ना सही बाटे, उन्हन झाड़ू मरवावत हन तो से। का करी बिटिया, बस अभी ना सुनतीन त बोली त कहत हन कि नटाई दबाए देब, हेन कइ देब, तेन कइ देब, का करी? नटाई दबा दी, हमरे रहते नटाई दबा दे, अब्बा उन्हन लोग के बहिला लोग के बताई थे, टेंशन मत ले। जाए दे बिटिया, तू बिटिया हाउ, उनसे सभी से लड़बू त ठीक ना है। हाँ, वहीं तक उहा वो जो गए हैं ना, तबे ही फायदा उठावत है माई लोग। का करी बिटिया? खाना बनी 20 बजे। अरे बिटिया, का कही हम? शर्म ना आवत, गोड़ ना सही बा? शर्म अगर तोरे आवत ना तो बहिला में घुमतू ना कराए दा। तू दू जन जौन बहिला आए हो, उ कथे बिदा आए हो? आए ले, हमरा सुतते ही ना, तू सुतबू? अच्छा, अगर सोवे को जा नैहरे में चली काहे जा। नैहरे में जाई? बिहे के आए ली? हाँ। काहे नैहरे? बिहे का हो, तो का खरीद के आए हो का? नहीं, तोरी ना चार दे भागा ना हली है। दुनिया पतोह बियाह का है, लेकिन करतब कई का बुहे बतावत बैठी हमरे पतोहन के हेठ है। के आले, उसे मतारी छहर बाज, उसे अपने। महतारी के हमरे कुछ बोलू मत, ज्यादा जिन बोला। रखिया लगाई के। ज्यादा जिन बोला। तू ज्यादा मत बोलू। लफड़िया के पापा उतार, हाँ, सही करे कुछ ना उखाड़ सकतू। ए बुढ़िया। हमरे माई कैसे मत कहू, सुनू ना। बुढ़िया और फुढ़िया। बहुत जबर जिन बना, समझलू? हट। बहुत जबर बनत। ज्यादा नाटक नहीं करत हूँ। ज्यादा नाटक ना कर। हाँ? आई नहीं है, लेके बैठल है, हुकारी भरवा। का बैठल हैं? का बैठल हैं? तोहरे बड़ा नेवल लागत है। ज्यादा थोड़ा बोलत हूँ। अरे हे बुढ़िया, के मना कर पहिलवा के, मारत हिया। मार ले, मार ले, दाल भात खाए, नीक कर, नीक कर। माई, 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 पहले मारे कर। मरता ही है बिटिया, मरता ही है। मार बिटिया, हम मरता हूँ, मार। कौन झाड़ू वाले का? मारा। का रे? का बौरान है? हम, बुढ़िया के मार, बुढ़िया के मार। अरे, मार, मार, मार। पप्पा रे। छोटकी बचाओ, छोटकी बचाओ। हम तो के बचेगी, तू हमें बचा। झाड़ू दे पहले। हाँ, झाड़ू दे, झाड़ू दे। लतियो, लतियो। बुढ़ाई में हाँ, हाँ। ऐसा ये सभी हमसे कहा था, तो चला, अरे, कोयल ना आवा, पानी ना आवा, गोबर। बचाओ रे, हमको छोड़, छोड़, छोड़। का रे? शर्म ना आवे? जे कहले शर्म ओकर फूटल करम, कैसे शर्म रे? तोरे माई ना है? तोरे माई है नहीं, चार गो चैला लेवा किनारे आओ, कहाँ हो? तोर माई चैला लइहे, तोर और तै लेबी। अरे तोर माई कई घरे का पूरी बखीर खइया भाई, भाई लवंडी। मन का तो झाड़ुइया मुहवा ठूस। झाड़ुआ थे अब हमरे हथवा में हम हूर दे। माई के हम बचा देली, माई हमार भाग गई। करियंठा वैसे है। अरे हरक कर झौस कर झंटी उठी काहे ने रे, हम बचाओ। हाँ, गोर चिमना बचा, माई के हमरे झाड़ू। अरे भगवान फुसते हमके मालूम पियर की मट्टी से बनौले, तो के का पता तब गोर हईला। अच्छा, हमरा माई गोड़ टूटा बाटे, तनिन शरम ना से बैठ जा, बुढ़वा। ए माई रे, हाँ? भैया फोन कर, इनके भेज नहीं रे, ना ज्यादा खाए बउराई गए। भैया के औकात ना निकाल दे, ये कोर्ट मैरिज करके आई लई। भैया हमार मेहर जवन हम कहब ना, उहै हमार बेटा फांसी लगा दे तोके भाई, जल्दी। का औकात लगा देबू? खा के साड़ी धरे तोरे माई के ना। भग, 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 भग। इनके बाप का कमाई हमने खाता है, साड़ी भाई है। चल माई चल, जाए दे। चल बिटिया, चल जाए दे। का बिटिया? तोसे दो रोटी सुकून से खाए ना जात बा। आखिर का करी, जब उन्हन हमें जिए ना देता है, तो का करी बतावा? कुछ ना, हम भियान भैया से फोन करब और उन्हन के तलाक के कागज बनवाए, ठीक है? अरे बिटिया, बड़ा नगद कह दे तू तब तो। इन्हन दोनों मिली छोड़ छोड़ के करवाई। ठीक और बाटे। उन्हन से कह दे, बियाह करिए, तो ही बाहरे बियाह करके लेके रही हैं, हाँ। नहीं आवे के जरूरत नहीं। अरे बिटिया, बड़ा नगद कहा था तब तो। हम सभी अपन इहाँ रहब, राज करब कहा हमने। था। और हमार बियाह शादी भइल बा, हम ही बुला ले दामाद के ही रहा, अरे बिटिया, दामाद जी आई ही, तो हूँ रहो, दामादो जी रही, हमहूँ रहब आजाद से खाब हाँ, पियब। हाँ। अरे बिटिया, बड़ा बात है, टेंशन ना रहे हमने। ना है बिटिया, बड़ा लोग काजू बादाम देत रहू ना, खाए खाए, खाए खाए बउराई गए हैं। अरे मारा बिटिया, इन्हन तो जैसे खाए खाए हाथी भई हैं, चैला चिरही है सभी। हाँ, बुढ़ाई में तो से बता, झाड़ू मरवावत हैं, तनको अच्छा लाग अरे बिटिया, अब हम का कही, ना हो तू बिटिया, ना तेनहन हमार जान खाई नहीं होती। ऐसे जान खाए देबे, हम उन्हन लोग के खाई जाब, चला। सही बिटिया, चला, चला घरे, हाँ। चला। अच्छा सुना, हाँ? जौन तिजोरिया में रखे रहो, हमार गहनवा कहाँ बा? धरे है बिटिया। कहीं अन्नन के हाथे लग जाए ना तो मूस लई है। अरे नहीं रानी मोरी, हम डबल ताला मारे है। हाँ। जानू? अरे का झगड़ा फाने है तू सही बहनी? हाँ? का करी? का फाने है? पतोह ला, माई झाड़ू मरवावत है इन्होंने। के मारत? कुछ बोलबे नहीं करते। काहे ना बोलब? अगर हमने ढंग से न रहे तो उन्हें हटाए देबे, तो चल के नहीं, अरे। उन्होंने हमका मजबूर समझे रहतिन, कहतिन बुढ़िया कन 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 करत है। बुढ़ऊ बड़ा नगद है। पूजवा बिटिया हमार जौन बाटे ने मेहमान के ही बोला ले, वही नवासा दे दे भी रहे, उन्हें के जौन बाटे से हटाए देब, कुल कम मिलवे खत्म हो जाए। हाँ, उनकर बाबू, तू का समझे, तब जियत ही है। ई बात तू बड़ा नगद सोचा, हमार बिटिया दामाद हमरा सबे के आँखी सामने रही। तब का? हाँ, चला, चला, पानी पिए जाओ। चला, बाजत, बाजत, उससे एकदम टेंशन जिन ले हो तू। नाही उनकर बाबू रच के नहीं।